बड़की अम्मा, पा लागी। अरे बहिनी पुहिटा, एतनी बड़ी होइ गयू। अम्मा रे, तब्बे सोचित है कि कहूँ देखे है यह बिटहिनिया क। हमहूँ तो इहै तुहे देखि के सोचेन कि कहूँ देखे है यह बेटहनवा क। मुड़वा मा बरवा अबहिउ नाई जाम? नाई जामत है बहिनी, कचाई गा है लड़िकवा हमार, बहुत दवाई करवायन। बिहवा वहवा होइ गा बहिनी तहार? अबही नाई बड़की अम्मा। ई साबुन वाबुन से ना मुड़वा धोवा करो गानी। इन्फेक्शन होइ जात है, तब तो मुड़वा में बरवै नहीं आवत है। ओ बाऊ, बहुत इंग्लिश झारत ही, लागत है पढ़े वढ़े लिहे रहल बदियम। सुनो सुनो, शैम्पूल से बार धो, शैम्पूलवा से धोइबो तो केन जामै लागे। अच्छा पुहिटी, तू कै तकुल पढ़े रहिउ? अरे बपई, केतना बताई। लागत है बहिनी तार ये पढ़ैया लिखैया के नाते अबहिन तकुल बियाहवा नाई भा नाई। जुगुर छल्ला बहिनी तुमसे एक रोज का बड़ी हुआ खाली। ये भाभी है इंग्लिशिया लगा के बोली था तो सब जानत है बहुत ढेर पढ़ लिख लिहन। जुगुर छल्ला बहिनी तोहरे दौतरिया हुआ। ये तहार समौरिया, ये हमार लड़कवा हुआ। ए अइया, तनी एक ढपकना से नापी के चाह पत्ती दइ देती, हमरे वराई गा है। आई जाई बजरिया से तो जुरती लग दइ जा। आवो हो मटका, बैठो। ये हमारे अइया बैठाओ, बैठाओ ना, बड़ा काज होइ जाई। तू एक बाजी और चाह पत्तिया मांग के लइके गए रहियो, ढपकनवा से नापी के दिहे रहन तो लाए नाई रहियो। और एक ढपकना अब क्यों दइ देब तो जानि लो दुई ढपकना होइ जाई। अरे अइया, हमरे होश है दादा, एतना ना होशवाओ। अरे बहिनी पुहिटा, जुगुर छल्ला बहिनी के नाई लायू? भौजी जानत हियो, दीदी चली गई रही अम्मा के साथे शहादा काटे। बदिया में आई तो कहना चली, तो कहीं अभी हम नहाब धोइबे, तू चली जाओ। यह चलिया रहन गान्ही के अम्मा से भेटाए। अच्छा, तो कहियो हमरो लोग के घरे आओ बहिनी। आइब, आइब भौजी, आइब, काहे नाई? अब आइ बाटी तो सबके घरे आइब। अरे हे चाची, अरे अपने गान्ही का बियाहवा ही बिटिया से कराई दियो। या बिटिया का बियाहवा कहूँ पटेरिया का नाई है, माई दादा हियरत है। ये होइ जात तो तोहरे मुँह में घिउ शक्कर हो मोटका। तो चलो भैया, चाह पत्तिया दियो। ये दइ देबा, दइ देबा, एक ढपकना का बात करत ही, दुई ढपकना दइ देबा, बियाहवा कराओ। अच्छा अइया, जौन लइका रहन हो लइ आइब दियावे। आ नाही रहाई तो चाह पत्ती वाह पत्ती के नापी नोपी के देत बा भली भाई। ई कुल होत जात है, एतना दइ दे तो काव लिया। देखा सब जने लगा लिहन बुद्धि, अब फायदा रही, खूब लूटा वैसे बुढ़िया। ये अइया, तनिक एक टूका भेली धरे होती तो भेलिया दइ देती, हमरे वराई गा है। हमरे तो एक जने अइया हंसाई तो बजरिया नाई जात हैं, जैसे जइहैं जुरतिन लग दइ जाबे मंगाइब जब। का करबू भेली? या बखीर बनाइब रसियाओ। अरे तो एक टूका मा कैसे काम चली, सोझे एक ठू लइयो, का लइबू दियावा जब हमरे घर ही गन्ना हुआ था, पियरी जात है, बनत है। भेली सेली कवन जब घर ही बनत है, लायो आयो ना दियावे। बियाहे का नाव लइ लिया ना, बुढ़िया खूब लुटाई हमरे ऊपर। ठीक है अइया, जब कहा थी तो नाई लाइब दियावे फिर। जाना था सब जनी बुढ़िया जहर देवे वाली में की नाई हुए, बाकिर तो सुन लीस कि बेटवा के बियाह कराई दिए तो दिया थी। सोचे रहन गान्ही से बतुआब पेट भर के, त कबाब में हड्डी हैं दुई जनी। सोची थे कुछ ला मस्का लगाई। या, अरे कई डारो बियाह है अब गान्ही का। सुनत ही भैया, अब जब एक से तोसे कही ना कि कई डारो गान्ही का बियाह है अब, तब तू अब कहे हुई कि कौनो सुतार बिटिया नहीं मिलत ही। हम ऐसे जौन जौन कही ओकर जवाब बुद्धि से दियो। पलझाइयो बिटियावा का। पूरे खातू सही कहती हो मटका। सुनियो नाई हो भैया, अरे कही था पतोह तो लइ आओ, लड़का सयान होई गा है। का करी हो मटका, कहूँ सुतार बिटिया नाई मिलत ही, सोची थे कौनो सुतार बिटिया मिली जा जौन करे खाए घर सूर्य मन कई दिए। हम तो सोचते है कि पढ़ी लिखी थोड़े कमाए रहे, लेकिन दादा बनावे खवावे घर मा खुश रहे। हे ऊपर वाले हमार कराई दियो, हमार दादा माई बहुत परेशान है बियाह हियरी हियरी। कहाँ गान्ही बाऊ करबो? जाओ भौजी, कुल बात ना करो। जाओ गौ दाऊ, भौजाई से शरमाई गयो। या बहिनी पोइटारिया, यही लड़कवा से बियाहवा तार पटिरवाई दियो। भौजी का कही, माई दादा तो बहुत परेशान है हमार। आओ तो चली कही जुगुर छल्ला बहिनी से उनके अम्मा से। कहो भौजी, लेकिन हमार नाव ना लगायो, नहीं है कहीं एकर मना है। नाही तुहे नहीं लगाई बाप, नहीं कहा। क्या दोनों ओर से मलगप्पा मार, वहाँ से जुगुर छल्ला का अम्मा हम कुल चीज दी है से बुढ़िया। ई का भय भौजी, काहे निहुरी गयू? अरे भैया, गैस बनाई लीस। गैसवा बनाई लिया था तो ऐसे निहुर जाई था तनिक भर पेटवा टेढ़ कई के। हे अइया, चलो दिया चाह पत्तिया, तो बड़ा है काज हो जाई। अरे तो कौन तू हमरे घर के नाई हो, जाओ लइ लिया। वहीं जहाँ खनवा बनाई थे देव खुरिया के धरिया बाटी, जाओ लइ लिया दुई ढपकना तीन ढपकना जौन काम हुए। देखिया, हे बहिनी पुहिटा, चलबू की रुकबू अबहीं हो? ना हुए तो चली था हम, चलो तुहूँ। अरे अबहीं तो बिटियावा आई से तुहा जाए खो जा, अबहीं रुकै दे तनी, हाल चाल लइ ली, अबहीं तो सुधे बतुआयु नाई पायन। अच्छा ठीक है, तो लिया हाल चाल, हम चली था। पल्लवा दइ दिहाओ। हाँ, हाँ, या पल्लवा दइ दिया। बैठ जा बहिनी, कब तक कुल खड़ी रहबू? नाही बड़की अम्मा, चली था, मौसी कहे रही बहिनी जल्दी आयो। कहियो जुगुर छल्ला दीदी के साथे अइबै। फुर्सत मा। पूछन तो बतायु नाई, कै तकुल पढ़े हिउ? काम भरिया का पढ़े है, इतनी अनाड़ी नाई है, इंग्लिश उंग्लिश बोला जानी था जुगुर छल्ला दीदी ये सपनिया। और तू पढ़े लिखे का पूछत हो, तू ही कितना पढ़ के उजागिर करे हो। ये तो अखिया से कम देखात रहा तो कितना पढ़ ली तेरी। सारे लड़के स्कूली मा चिढ़ावत रहे, मुड़वा में बरवे नाई है। मुड़वा मा बरवा मा लगावे वाला बिग चला है, नीक नीक लगाई था सब है। अही बहिनी, फुर्रा कहत हो, हमार बेटवा सुंदर लागे लागी? हाँ, तब और का, सुंदर तो लगबे करिहैं। ए, लागत हमरे बेटवा से करबे ही बियाहवा। बहिनी, घर मा चलो, चाह वाह बनाई, ऐसा नाई ठीक कहत है। अब दीदी के साथे कहियो आइब तब पी लेब बड़की अम्मा ना, आज चलाई दियो। यह तोही से भेंटाए के मारा चली आए रहन। ऊपर वाले हमार जोड़ी जमाई दियो ना। चलो बहिनी, चलो, आज जल्दी मा आयो, लेकिन आयो जरूर, हम अगोरब। अरे बड़की अम्मा, अइबे।